दुलहिन हमरे बगली बैठे। नाहीं काका, दुलहिन हमरे कोरा म बैठे, नाहीं त बहुत बुरा हो जाए। ए, मार ए काका, ए, चुप। तुहन बराते चल, चाहे जिन चल, ठीक बा? तुहन हमरे दुआर दिखाई जिन परे। ममे लोगे गाड़ी लइ लइहें ना, हुर्र हुर्र चलइहें। ई न देखिहें केकर पैर फैलावा बाटे, केकर काव भर जात है। लड़की देख लइहें ना त और कुदइहें, जैसे लागे जहाजी पे बैठे हैं, जहाजी पे। मारे न हमार पूरा पाइप सोलगाइ के धइ देहे हत गएन हो, कुल छेद होइ गया, पानी चुअत बाटइ है। काकी, काका के एक्सीडेंट होइ गया, बहुत भयंकर बुरी तरह। कहाँ? खेते में भवा एक्सीडेंट। पगलू का तो खेते में होत है, खेते में गाड़ी जात है, जौन हुआँ एक्सीडेंट होए। हाँ, तो ऐसे पूछते यहू, एक्सीडेंट रोडे में होत है ना, और कहाँ होए? अरे मोरे राम हो, जल्दी चल भैया, हमका लियाइ के। हाँ, जल्दी। रुको भैया, खड़ा रहा, खड़ा रहा। ऐसन तो मेहरारू पहली बार देखा था। का भैया, चला, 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 अब चला, जल्दी चला। मनसेधू, तोरे एक्सीडेंट में तुम्हारा तो सेंट है। अरे भैया, का ऐसे गरनात के चली? अरे पैसा वैसा लिहू? अरे भैया, पैसा तो भुलाइन गे, भले याद धराई दिया। अरे पैसा का ना याद बा, सेंट मारे के याद बा। कखरी उठाए उठाए सेंट मारे हो। अरे सेंट एका बदे मारत है ना, हुआँ कितना बड़ा बड़ा डॉक्टर रहिहैं, और वैसे जवन है चोट फोट लाग होए, थोड़ा महकत वहकत रहब ना कि जान कुछ पैसवा कम कइ दे। हुआँ डॉक्टर दिखावे चलता हूँ। चला भैया, कुल पैसा लइ लेहे है। चला। चला जल्दी चला, लेट जिन करा। चला, चला, आवा। हे भैया, हे। का हुआ है? कहत बाटी बहुत ज्यादा सीरियस बाटेन कि थोड़ बहुत लाग बा। अगर थोड़ बहुत लाग होत ना त आराम से चली जाइत, रच के लिपस्टिक लगाए, भैया भुलाई गए तो। लिपस्टिक लगावे बाकी बे? हाँ भैया भुलाई गए, सेंट खाली मारे रच के लिपस्टिक लगा ली, काजल लगाई ली बेटवा। उनकर गोड़वा ना दुनाव टूट गया, ठीक बा? जौन गोड़वा के बिचवा में एक कटोरियो होत ना, कटोरियो बा। हाँ। कटोरियो उड़ के ना पता न कहाँ हेराइ गई बे। निकल गई कटोरियवा? हाँ। भले निकल गई बा, हमरे हियाँ भैया कटोरी ना रहा, दूध देवे में बड़ा दिक्कत होत रहा। अब लइया न हम खाना वाना परसा करबई। अरे भैया, कवन मेहरारू हो, ठीक बा, तोरे पति के हालत सीरियस है, ठीक बा, दुनू गोड़ दू जगह से टूटा बा, हाथ टूटा बा, मुँह ऐसे होइ गया बा, मतलब ना चारों तरफ से जानते हो उनके चोटे ही चोट लाग बा। मतलब बहुत ज्यादा सीरियस होइ गया है ना? हाँ। एक काम कर भैया, चला चल जल्दी से। कैसे चलबू जल्दी से? हाँ? जल्दी से कैसे चलबू? हाँ, पैदल ही चलबू जल्दी से, टाइम लागे, ठीक बा, दूर है। ई बताओ, तोर साइकिल बा? नाहीं भाई, हमरे साइकिल नाहीं बाटे, गाड़ियो नाहीं बाटे। तोर गाड़ियो नाहीं बा? नाहीं। एक काम कर, पैसा हमका दे। पैसा हमका दे। ला। तू ने हाँ, हाँ। आपन ऑटो से आवा, ठीक है, हॉस्पिटल में। अच्छा। हम चलत ही, उनका बढ़िया से एडमिट कराई के इलाज करावत रहबा। हाँ भैया, चल जल्दी से, हाँ, चला। हाँ, हम दौड़ चलत ही, हाँ। हाँ, चला तू, चला, हम आराम आराम से आवत ही। अरे, त का कूदत फानत क्या होता है? हाँ, काम होइ गया बा। कितना पाया? 10,000 मिला, 10,000। हाँ, 10,000 पाइ गया? हाँ। काऊ बताया हमरे मेहरारू से, जौन तुम्हें 10,000 दे दिहेस? हम कहे, तोरे बुढ़ऊ के बहुत भयंकर एक्सीडेंट भा बा, अब बचई के हालत नाई बा, चाहे जब ऊपर चला जाइए, ऊपर। का इतना ज्यादा हड़का दिया, हाँ? का करे हड़का दिया? अब है ओकरे हार्ट अटैक हो आ जाए तब? इतना ज्यादा अगर ना हड़काए होई, तोहार मेहरारू बा हरामी, उ पैसा देबे नहीं करत, तब अपने से कहाँ से ले माल? हाँ, बात तो सही कहा था, बहुत अमल लाग बाटे जानता है, पिए के। हम उनसे कहे जानते हैं, हाँ। तोहरे बुढ़ऊ के इतना भयानक, इतना भयानक एक्सीडेंट भा बा, गोड़वा है चार जगह से टूट गई बा, कटोरिया है निकल के उड़ गई बा, अब है जौन किडनी फिडनी सब गायब हो गई बा, आँख सांख छितराए गई बा। अरे ये ससुर का इतना ज्यादा बता दिया, अब है आ जाओ देख ले तब। अरे तो कहाँ आई पाई हैं, अपने से कहाँ बाटी? तोहें बतावे के चाहत रहा, बुढ़ऊ के मिर्गी के दौरा आई बाटे, बेहोश हैं, तब तो ठीक रहते। अब कहाँ बेटा, चार जगह से गोड़ काट के बा, अब सरो गोड़ काटे के पड़े। अगर बताए तो मिर्गी के दौरा आइबे ना, हाँ। तोहार मेहरारू आवत चप्पल सुहा देत, तू उठ जाता, ठीक बा? और जौन प्लान बनाई तो पैसा मिले बा। हाँ, तो ठीक बाटे। हाँ। एक काम करा। ले पकड़ पैसे। अरे, हम का करी पैसे, हाँ? हाँ। हियाँ लावा। ला पकड़ा। 1000 रुपये बाटे, जा लेके आवा दारू, अब पूरा 10 दिन पिए जाए दारू। अब 10 दिन हम मौज हो, जलसा होए। और का, पूरा एकदम भयंकर पार्टी होए। लेके आई? हम तो कहत बाटी ना, हाँ। 9000 में दो ठे लड़की जुगाड़ करता, और बढ़िया से ऑर्केस्ट्रा देखा जाता है। ऑर्केस्ट्रा न देख जाए, ऑर्केस्ट्रा में फालतू पैसा जाए। हाँ। ठीक बा, सिर्फ और सिर्फ दारू पिए जाए। अपने से अगर दारू पिए, अपने से पेट में जाए, अपने से मजा आए। और ऑर्केस्ट्रा सिर्फ लड़की नची, का हमरे से पेट में जाए? हाँ, खाली दारू लेके आ, चखना जिन लेके आया। देखा, चखना के जुगाड़ ना, हरियर मरचा पीछे बा, हाँ। हरियर मरचा तोड़ लिहा, मुरई की वाला उछाल लिहा। हाँ, हाँ। हाँ, और चना खोट लिहा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा। व्यवस्था के हम लेके आवत है माल। जल्दी लेके आवा। हाँ। केहू को पता ना लागे के चाही। जल्दी लेके आओ तो। अरे राम हो राम, हमका हियाँ 4 घंटा खड़े होइके कौनो गाड़ी देखाता ही न बाटे, बस उहै साइकिल, उहै ठेला, उहै साइकिल, उहै ठेला, एक्कौ गाड़ी नाहीं देखात बा। बतावा, अब हम कैसे जाबै करबै? जाए दे, अब जाबो न करबै, अब हम जात ही घरे। उ गवा बा ननका ना, ओकरे काका कराम होइ जाए, त लियाइ के अउबे करे, कौनो टेंशन वाली बात नाई बाटे। घरे के मनई है, जान ला। गाड़ी साड़ी एक्को नाई देखात बा, न मिलबे करे। जात ही घरे। हाँ? काका? काका, काका कैसे सोई गए हैं? काका हो? काका ऐसे ना उठिहैं। काका के अलावा मुँहे में दारू सुँघाई देई, ओकरे बाद काका फट समय दारू खुशबू सूँघ के उठ जइहैं। काका? एक कौन है रे? दरुइया, काका, हम तो तोहर मुँह ना यहरी, हम तो दरुइया यार सुँघावत रहे। सारे नहीं ते। अरे, वहाँ मारा तो हम कहियो पड़ाका। ससुर ने दी, पानी भर के लेके आई बाटा। पानी ना होई। हाँ। इने ऐसन दारू है ने, एका पीबे ने, तो गन्हाए ना, जनाबे नहीं कि दारू पिए ही, लेकिन मस्त मस्त चढ़े, अपन से एकदम मस्त रहब। ए, कौन दारू है? एकरा देखा तुहिन पढ़े। मरा मनई, ए ससुर। मरा मनई ने होई, ठीक है? हाँ। मैजिक मोमेंट है। अरे ठीक है? होए, होए, होए। हाँ। पिए से मतलब चाहो जवन होई। मैजिक मोमेंट के मरा मनई कहत हैं। ला पिए, खोला तुहिन पहले पिए। करे? हाँ। कौनो मनई मरा रहत हन, के जान फाड़ के बनी होई दारू तब? अरे भैया, ई मैजिक मोमेंट है। मैजिक मोमेंट मतलब जादू, जादू। पिए के बाद ना सब कुछ जादू हो जात है। मतलब पिए के बाद अपन से उड़े लगबई? उड़बा ना, हाँ। आसमान में हो जाबा, आसमान में। अरे ससुर नाती, जैसे जहाजियन उड़त हिन, वैसे अपने से उड़ब आसमान में ना। नाही, जहाज के नाई ना उड़बा। हाँ। कबूतर के नाई उड़बा, ऐसे, ऐसे, ऐसे। ऐसे? हाँ। ए, खोल पिया जाए। हाँ ला। जय जगदम्बा काली माई, जय दारू माता की। ला, पहले तुहिन चढ़ावा, पिया। अरे सारे, पहले ना, हाँ। माटी में चढ़ाई दे। हाँ, ला, तू चढ़ावा। अब पिए। जय देवता की। ए सासु, पहले तोहे चढ़ाई दिन माटी, हमरे से जिन पकड़ जाया। दारू बाबा के, दारू बाबा के बार जय कहले। दारू बाबा की जय। ए, पी। दारू माता की। दारू माता की जय। दारू मेहरारू की जय। अब पी। पिए, पिए, बिल्कुल पिए, एकदम बिंदास पिए। देखा, आज ना संभारी न पिया, आज बराबर डोज लिया जाए। आधा डोज तू, आधा डोज हम। पिछली बार जानते हैं, तीन भाग तू पी ले रहा है, एक भाग हमका दे रहा है, चड्ढी में हग मूत के लभेल ले रहा है। अब की बार ऐसा ना हो पावे। अब पुरानी बात याद नहीं दिलावा करा। अब हम साफ होबे ना कर, पिछली बार हम से साफ कराया रहा मार में आ रहे। अरे, अब तो हम अपने पैसे के पियाई थे, साफ के करे, हाँ? नहीं तो अब की बार हम साफ ना करब, अब की बार कंट्रोल करे के क्षमता होई, तब पिए। और संझा के हाँ। एक पेटी दारू लेके चले के है बराते में। बराते में दारू लेके चलबा? हाँ यार का? राजू, वहीं बराते में हग मूत के लभेल लेबा, बदनामी हो जाए। दारू पी लेबै, ओकरे बाद दुल्हा के, हाँ। दुल्हा के पापा के, हाँ। दुल्हा के माई के, दुल्हनी के, हाँ। मिल के जयमाले चढ़ के गरियाउब। बतावा सारन के, नेवता देते हैं, नाद देते हैं। गलत करता है ना भाई, नेवता उनका सब देख रहा है एक महीना पहले, हाँ। नेवता ये सब बराती वाले दिन दे देते हैं। बतावा, ये एस चलत है? हम न कहे कपड़ा ले, हाँ। न जूता ले, कुछ ना लीन बाटी, जैसे बाटी ये पहन चलब। लाओ काका, काका तू हमका दारू देता हूँ। पीला, पीला। देखा काका, हाँ। अब बरसातु के बियाहे में दुल्हा हमइन बनब, ठीक है? हाँ। हाँ। दुल्हा अगर तई बनबे, हाँ। साहिबाला हम बनब। हाँ काका, ई तू हमरे मन के बात कहे बाटे, दुल्हा हम बनब बरसातु के बियाहे में, और साहिबाला तू बनबा, और जौन ससुर बरसातु हैं, उनका मार के भगा देवा जाए। हाँ, और का? हाँ। जानत बाटा, हाँ। जब तेलवाई होई लागे, हाँ। तोरे बगली हम बैठे रहबै। हाँ। जब बढ़िया बढ़िया लड़की आई, हाँ। तोरे गाले पाउडर रगड़ही ना, हाँ। उन्हें के चकोटी काट लेबै। काका, एक नंबर तू सोचे बाटे, जानते हैं, बहुत आगे जाबा, बहुत तरक्की करबा। पहले पिए, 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 पिए। पिए, जब पीबे तब तो माहौल बने, दुई घूंट तुम्हारे ही। लाओ दा। बरसतुओ याद करही। दुल्हा कैसे किडनैप होत है। उनके दुल्हन के लेके आउब हम। हाँ। अरे काकी, गजब हो गया। अरे का गजब हो गया, उ तो हम जानते है कि हमरे मनसेधू के एक्सीडेंट हो गया बाटे, गोड़ सोड़ एकदम टूट गया, मुँह झूल गया, अब कटोरी निकल गया बाटे। काकी, उ नाय भा, गजब हो गया। अरे और का गजब हो गया रे, केउ मर के कहा और गाँव में के? केउ नाय मरा बाटे, लेकिन काका मर जाई। काका ना इतना दारू पी के उल्टा है, काउ बताई। कहाँ? बहुत ज्यादा दारू पी, कोई मरचा खेतवा में उल्टा है ने। तू झूठ बोलत हौ, लंबुआ आ रहा, कहे एक्सीडेंट भवा बाटे, हमसे पैसा लेके दौड़किए गा, हमका कहेन, "काकी तू ऑटो से आउ," लेकिन ऑटो मिलबे नहीं किया, हम लौट के आइए घरे, बस ओनाई के लखत है, लिया के आवत होए। अगर तोका हमरे ऊपर भरोसा न होए ना, चला देखा दे, ठीक बाटे, मैं अपने आँखी देख के आवत ही। चला ठीक भी लागे, देख ले। काका, ए काका। कौन है रे? हम ही बरसातू। बरसातू? हाँ। बोला। कहा तो हमरे बियाह में बरतिया चलबा का? अब बरतिया चलब, लेकिन हमार एक शर्त बाटे। कौन शर्त है, बोला? तोरे बियाह में साहिबवाला हमहीं बनब। और हम दुल्हा बनब। हम बराते चल, चाहे जिन चल, दुल्हा हमहीं बनब। हाँ? ना जा बराते हमसे, ना जा भाई। हाँ, जिन जा, लेकिन दुल्हा हमहीं बनब। देखा भैया, तू हमका चाहे नाश्ता करावा, चाहे जिन करावा, चाहे कुछ खियावा, चाहे जिन पियावा, लेकिन हमका दुल्हा बनाए दिहे, हम बराते चला चलब। अरे हमार बियाह होत, हम दुल्हा बनब, तै बनबे? हम बनब दुल्हा। जेकर बियाह होत बा ना, उ अपन जाए कोई भिखारी बने, अपन हुईं बराते में भीख उख मांगे। और बात सुना, जयमाले पे दुल्हनी बगली हम बैठब, हम। जयमाला पे दुल्हन हमरे कोरा में बैठे, तबई हम बराते चलब, नहीं तो ना चलब। अरे बचवा, का हमार मुड़वा सनकावत, हाँ? दुल्हन हमरे बगली बैठे। नाही काका, दुल्हन हमरे कोरा में बैठे, नहीं तो बहुत बुरा हो जाए। ए, मार ए काका, ए, चुप। तोहन बराते चल, चाहे जिन चल, ठीक बा? तोहन हमरे दुआर दिखाए जिन परे, ठीक बा? ए, नेवता दिन बाटा, आउब और मारुति के अगले सीट पे हमहिन बैठब। हाँ, तू आगे बैठे और दुल्हन लेके हम बीच में बैठे। हाँ, ऐसा ना होए, दुल्हन हमरे साथे रहे। काका, ऐसे होए, फालतू बात ना करा, तू साहिबवाला है ना, हम दुल्हा ही। हाँ, साहिबवाला ही। हाँ, तो फिर दुल्हा के लगे दुल्हन रहे ना, कि साहिबवाला के लगे रहे? अब पहले साहिबवाला के लगे रहे। माल लावा, माल, माल कहाँ का? माल बाग नहीं आई? माल दे दे भाई। हाँ। लेकिन दुल्हन अग्गा हमरे लगे आए। राजू काका, तू कौनो बात समझता है ये नहीं। दुल्हा हम बनब ना बरसातू के बियाह में, तो दुल्हन हमरे लगे बैठे ना। चुप सारे। हाँ। हम तो साहिबवाला ही। तो साहिबवाला मेन ना होते, मेन दुल्हा होते ना। काकी जल्दी आओ, काका भाई कतौ चल जाही ना, तो हमरे ऊपर विश्वास ही ना करबू तू, जल्दी आवा। हाँ, चला तो बाटी, का बहरा जाई। अरे काकी, तुमको का बताई, काका के मुँह इतना तेज गन्हात रहा ना, पी के एकदम ऐसे उल्टा रहन जैसे मर गया है ना। आवा जल्दी। आवा काकी, जल्दी आओ, यहीं रहन काका। कहाँ बाटेन, कहाँ बाटेन हो? अरे काकी, जब हम देखे ना काका ही ओला रहना भाई, कुट चला गा होई ही। हाँ, वो डॉक्टर ये बस हियाँ आइए, दारू पिए ना, हमका झूठ जिन बहकावा, हमार टाइम बर्बाद करत बाटू है। काकी, तो हमरे पर भरोसा नाहीं ना? अरे, अब कैसे भरोसा करी? यही तो कहि के घरा से हमका इहाँ लियाइ के आऊ है, यहूँ तो नाहीं बाटे। काका यहीं रहन, लेकिन काकी। तोरे अँखिया मोतिये बिंद होइ गयो बा, सोझे हियाँ त घास देखात बा, ऊख देखात बा, हवा देखात बा, कोहड़ा के पेड़ देखात बा, अमरूद के पेड़ देखात, कहाँ देखात है काका? कि जान गउवा में चला गए होई तब? हट, तोरे बाती के विश्वास करई? अरे हे काकी। बुढ़ऊ? हाँ। तू भले यहाँ? काम सलाखात बाटी, कहाँ गई रहू? अरे हम तो तोहई के हेरत बाटी। अरे हम हेराए के बाटी, हाँ? जौन हेरत बाटू हम्मई। नाही, उ बात नाही है। तब का बात है? तब का बात है यहाँ? अरे हम जानता है सुबेरवा पाइप फैलावत रहे। हाँ। तब से लंबुआ आए, कहे काकी, काका रुक जा। एक्सीडेंट होइ गयो बा। लंबुआ के पैसे वैसे तो ना दिहू, बहुत हरामी बा सरवा, नंबर एक हरामी लड़के बाटे सरवा। एक दाई हमसे 5000 रुपये लेके चला गा, अबे तक दिखाई नहीं आई पर सरवा घरे। 5000 हम से लेके गए, कहे काका के एक्सीडेंट भवा, गोड़वा टूट गयो, कटोरी निकल के मोहना झूल गयो बा। हम हड़बड़ान रहे जवन है, पैसा दे दिहे। केकर गोड़ टूट गया? देखत बाटू, हमार गोड़ खपिक खपिक चलत बाटे। कहाँ हमार गोड़ टूट गया? अरे, यहू निशान तू पगले यहाँ, ओका पगलेटो सारे के दे दिहू पैसा। सही कहत बाटा, हमार दिल नाय मानत रहा कि तहार गोड़ हाथ टूट गयो बाटा। उ तो घरे से हम निकलत रहे, सेंट उंट तबे मार लेहे रहे, लिपस्टिक लगावे भुलाए के रहे हैं, लेकिन उ कहे नाय, बहुत ज्यादा सीरियस है न। हम सीरियस होए थी, खटिए पर रही, देखत बाटू हम चंगा मंगा बाटी हम। पैसा हमसे ले लेस, कहे तू धीरे धीरे डोलबू, पहुँच ना पाबू समय से, हमका पैसा दे दे, हम दौड़ के जात है इलाज कराऊ, तू आराम से टेम्पू से आऊ। लेकिन टेम्पू मिलबे नहीं किया, हम वहीं से लौट के घरे आए हैं। अरे उ सरवा बहुत चालाक, बहुत हरामी लड़किया बाटे, एक नंबर के बेवड़ा है सरवा, ओका ना से तू पैसा दे दू, ला फंस गए पैसे तो। ऐसे कैसे फंस गई जाते, हम ओकरा माई से ओरहन देबै? हाँ, अरे छोड़ तो, 10-5 हजार भी ओरहन पाती करबू, बिना मतलब के झगड़ा झंझट होए। अच्छा, 10-5 हजार तोहे कम लागत है? अरे जाए दे, लड़किया है में नाई कमात बाटे, जब कमाई लागे दे दे, जाए दे। रह दे? हाँ, रह जा, खाना लेके आओ, कब से भूखान बाटी। भूखान बाटे ना, फोन ना कइ पावत रहा दूसरे के मोबाइल से। अरे फोन कहाँ से कइ दे, चलाई हम फोन। अरे दूसरे के मोबाइल से कइ दे होता, कम से कम हाल चाल दे दे होते। हाल चाल दे देते ना, हम लंदन का रहे, बागी वाले खेतन तो रहे। खेते में तो रहे, समय से जावा करा, समय से चला आवा करा। ए, ठीक बाटे। हाँ। हाँ। तब जाई खाना लेके आई। अरे जा भाई लेके आवा, कब से हम भूखान बाटी। लेकिन दाल भात बनाए बाटी बुढ़ऊ। कौनो दिक्कत नाई बाटे, तोहरे हाथ से हम कुल खाई लेबै। खाई लेबा ना? हाँ, हाँ, खाई लेबै। लेकिन एक दिक्कत होई गई बाबा। कौन दिक्कत है यहाँ? अरे तोहका हम चली गए रहे देखे। हाँ। कुकुरे जाए कोई दाली के मूत दे है। हाँ, हाँ, लेके आओ, खाई लेबै, भूखान बाटी कब से, जा। ठीक बा, लेके आवत ही। लेके आओ, लेके आओ। आप तो बच गए, अब है मार खाई बहुत। छछुंदर के सर पे न सोहे चमेली, कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, कहाँ मिनरल वाटर, कहाँ देसी पानी। अरे हे! हाँ। देखत नाई बाटा का, नसा म बाटा एकदम से? तोका का करे हम देखी? का रे चोरवा, तै कैसे हमसे पैसो बहकाइ के लइके गए, झूठे हमसे बोले है कि तोहरे जवन आए दुल्हा के एक्सीडेंट होइ गयो बा। हम देखत तोका नाय बहकाए है, तोका बहकावे में सारा गुनी गांठ तोरे मनसेधू का है। ओ हमसे कहे रहन जा ऐसे ऐसे कह दिया हमरे मेहरारू से, उ तबई पैसा दे, ओ हमसे जवन कहे रहन हुए हम कह दे, तू पैसा दे देहू। मतलब कुलो करवाएन है? और का, सारी गलती सारी कमी तोरे मनसेधू का है, ओमन हमार कौनो गलती कौनो कमी नाय, ठीक है? ठीक है, जात ही ना, मनहु के देखी थे। हाँ, जा तू देखा भाई, तोहार मनसेधू देखबू तब के देखबू? हाँ, तो आज के बाद ना हमरे लगे देखाई जिन पारा तू। हम तोरे लगे का करे आऊ? अरे झूठ बोला, झूठ बोल के पैसा लेवाई। हमका काका जौन कहीं, काका के हम बात मानी थे, काका हमार दोस्त हैं। हाँ, तो हम तोहूँ क देखी, तोरे काका के देखी थे। हाँ, जा देख ले। जा देखा, लड़की आई है। कहाँ गंगू तेली, का हो? कहाँ भोजू राज। ए, हाँ। का हाल बा? हाल एकदम ठीक बा, लेकिन काका तू बहुत गलत किया है। का हम गलत करे? हमरे बारे में अपने मेहरारू से उल्टा सीधा जाके बोल के हमका फंसवा दिया तू। अरे तो सारे का करी, मेहरारू का हमरे ऊपर चापे चढ़ी रही। एकर मतलब तू हमका फंसा देबा? अरे अब फंस गए, कौनो दिक्कत नहीं है, दारू ये पियत बाटी दुनिया ने साथे। आज के बाद हमार तोहार दोस्ती कट्टी, तू हमरे लगे जिन आया। अरे ऐसे कैसे दोस्ती कट्टी है? हाँ। हाँ ले पकड़ अब पैसा, जा दारू लेके आओ। जवन तो महीने लेके रे बरंडवा, हाँ। बहुत पिए मजा आ रही, एकदम मना एकदम गनगना दी रही, वही वाली लेके आए। अब बढ़िया रही? हाँ, हाँ, बहुत बढ़िया रही। अब पूछा ये ना का रहा? सारे दारू रहा का पूछी? दारू ना रहा, छेड़ी के मूत। हाँ? हाँ। तू तो पिए रहा। ये तो हमार पुरानी आदत है, हम तो छेड़ी के मूत पीबे करी थे। जा सारे, हाँ। ए, तू का पिया दिया, हाँ? हाँ, हमार कौनो गलती नहीं, हम तो वही फेर लेके आउब। उ नाय, उ नाय, उ नाय। तब ले तू अपने पकड़ा पैसा, जा ले ले। हाँ, लाई तो लेबै करबै। हाँ, जा। और जौन हमारे 1000 रुपये लीन बाटा, ओको वापस कर दिहे। हम वापस ना करब भैया, हम तो दिमाग लगाए ही। का करे ना देबा? ससुर के छेड़ी के मूत पिया होता हम से के, हाँ? हाँ, तो का करी, हमरा तो खर्चा पानी निकले के चाही, कहाँ से आए आखिर? खर्चा पानी निकारत बाटे ससुर नाती। हाँ। हमारा ही पैसा, हमहिन के छेड़ी के मूत पियावत हन। अल्लाह थोर थार और पिए सारे पिए, हम ना पी, भाग। यो मार दे। राक्षस सारे नहीं के, आया तू सारे, मारत है जूता कहीं। जा, तोर लगे ना आओ।